अरे दादा, ये बपई हो, ई घाम रहा दादा, बजरिया में ये भीड़, ई घाम की का बताई। और कौनो भतार काटिन देखातिन ना है कि एक लोटा पनियो दे दिया हम्मा। कहाँ गई बनवारी के धिया, हे मोटका भतार काटो, घुंघटहिया ललकी, कहाँ गईस रे तीनों, मरि वरि गईस का? आयन अम्मा, आयन, घरी में आयन। का बात है अम्मा, काहे इतना रिसियाइल बाड़ियो? का भवा अम्मा, काहे चिल्लात रहियो? चाउर धोवत रहन करवा चौथ खातिर, पिसावे खातिर। अरे हाँ, सभे टहलियम बाज रहियो, हम ही सब तैयार रहन, जौन घामे गन बजारी तोहे लोग खातिर साड़ी लावे, कि साड़ी लिहाई, और मोटका भतार काटो कहाँ गई, घौला रहू हमरी। कहूँ गए होइहैं केहू के घर दुआरिया दिया, और उनके कामे काव है, एको काम करे के नाई है उन्हें, और घर दुआरिया बस दिहैं यार वार। काव कही वह घुंघटहिया दखिनही भतार काटी, हम बैठी रही थे सतियार, और तुही हमें बनाए बनाए खवावत हो, तोरे भतारे कमाई खाई थे का रे? हैं? गए रहन चाउर लिए नया, अपने सहादा नाई पीट गए है, धनवा काट गए है, पीट नाई गए है अम्मा, तो गए रहन गौवा में चटकीला चाची के चाउर मांगे कि दे दियो, करवा पूजा खाए। और यही कहाथिन भतार काटो कि हम बैठ बैठ खाई थे। अरे बपई चुपाई मरती दादा, तुहूँ ही रफ्तार पकड़ लिए थी जब हुआ जब। नहीं, ये ऐसे कैसे घुंघटा हो, हमें कह दियो, कैसे सही ली। ये हमार जेठान हुई कि हम इनके जेठान हुई? जब देखो जब माई बनी रही, अपने भतारे माई तो बनी ही, हमरो माई बनी रहा थी। अच्छा, बहुत होई गए जिज्जी, का जाने रही हो। ई उल्टी बात ना बोला हमें। और जैसे तू तो अपने भतारे के माई नहीं हो, मनी आर्डर पर मनी आर्डर मंगावत ही, चुप्पे चुप्पे अब जात ही चाट समोसा खाबू, जेवर गहना बनवाईबू। का होई गए हो बनवारी क अम्मा, तोहरे घरे युद्ध छिड़ गया? कवन सोना चांदी बांट लिहू कि जौन पतोहिए तीनों लड़त हिन? अरे भगतियो बहिनी, नाही सोना चांदी बांटे हन तो कुल मिली मूड़ फोड़ डालथिन, और जौने दिन सोना चांदी बांटे लागब ना, तौने दिन पूरा गौवा जवरवा का पूरा इलाकावा जानी जाई, जौन में झटौवल करिहैं तीनों भतार काटी। अरे हमरे कमर करमवा फूट रहा, जौन हम तीनों पाई गन, हम कई जनी कहूँ के बस बड़िन। ये बनवारी क अम्मा, ई पिछवा काव है? साड़ी निहाइन देखात है, काव लाए हो का कुछ? अरे देखे रहन सबरवा तिरपटे खेतवा में दाबे बजरिया जात रही हो, गोहरायन इतना मनानियो नहीं। अम्मा पानी वानी पायो कि नाय घमवा से आयो? ई ललकी ओ दखिनही भतार काटी के नाते ही हम ई अवते अमानी गरियावे बोले लागन, पनियो नाय पूछन अपने अम्मा का, हाँ नहीं तो। देखत हूँ ललका, मोटको घलो ररो कतरी चतुर है ने। अब जैसे ही चटकीला चाची सरिया बतिया कहिनी, तैसे कुल बतिया घुमाए डारी, नाहीं तो अबलिक हमसे घंटा भर परर परर बजतीन। वैसे जो कम बाज लेतीन तो तू कहती का, महाराज कान खाई लेतीन। और देखो कैसे बने लागिन बूढ़ा कागे। अरे हाँ जीजी, हमें तुहें ही बेकार बनावा चाहत ही नी, जानी कि नहीं? जाओ दखिनहा पानी लिहाओ, अवगतत नाई है कि बूढ़ा इन्हें घामे से तेर पानी लिहाई दे दी। अरे हाँ जीजी, तू ही एक ठो चतुर नाई पैदा भई हो अपने माई के, हमहू चतुर पैदा भएन है। हम चली जाई पानी लिहाई, तो तक तो साड़ी बीछ के नीक नीक धई लियो, हमें बेकार साड़ी दे दे, तहार चतुराई हम जानी थे, इतना दिन से साथे रही थे। दखिनही तो जाई ने, काहे कि ई बड़ी होशियार है। लाओ ललकी बौरहिया के भेजी थे। हे ललका, तू ही चली जाओ पानी लिहाओ, बूढ़ा का दे दियो कि तुहूँ, तारो कौनो बात ही है कि तुहूँ न जाबू। अरे जीजी, हम चली जाते हैं, पर हमारा हथवा ही बहुत पिरात है और हथवा ही दुहमुड़ उठा है, गिर गया न है, यही मारे हम जाए न पाइब, गिलास उठा के लाई न पाइब पनिया। न हुआ जीजी, तू ही चली जाओ, वैसे चौरो धायो, वैसे पनियो लिहायो। आही रे दादा, ये का हम बौरही जानत रहन। दादा, ई महीने चुप्पी चतुर है दादा। ई हमरे ऊ पलटवार कई रहीस, मने हम ही बेकार घोषित करा चाहती बूढ़ा का आगे। ई देखो एकर। ए, रहा दियो दादा, तीनों जनी हमें पानी ना दियो, जहर लाइके दे दियो एक दिन ही, जौने दिन मरे लागा, वह दिन ही जहर लाइके दे दियो, खाई ले मर जाब। हमें पता है केहू ना जाबू, ना हमें पानी मिली, ना हम पिया चाहित है। रहा दियो, हम अपने पी लियो। हेलो, साड़ी लाए हैं तीनों जनी का, दे दी थे अपने हाथे, ना यहू खती झटोवल मरोवल करे लगबू। अरे हाँ बनवारी क अम्मा, सही कहा थी, नाई तो कौन पता तोहरे पतोहिए मारू करे लागा। ए, देखो चटकीला, कैसे सड़िया नीक नीक है कि नहीं? अरे बहुत सुंदर साड़ी है, बहुत सुंदर सुंदर साड़ी लाई हुआ, लागत है बड़ी महंगी वाली साड़ी है का? अरे 5-5 हजार रुपया लागे है एक एक साड़ी के तीर, जानी कि नहीं? अब देखो इन्हन कुल के भतार काटिन के मने आवत है कि नहीं। हम तो वह हरियर की सड़िया लिए जौन बनारसी टाइप में है, आजकल बहुत चली है। जेका देखो जेका ई वीडियो में सब बनारसी पहिन पहिन घूमत हिन। और हमहू बनारसी लिए खूब बढ़िया मस्त के तैयार हुआ कि सब हमें देख के ही बेहोश हो जाई। ललका हियाँ आओ, हेलो, ई हम तोहरे खातिर पसंद किए हैं, तू गोरहर है, तोहरे पर बहुत सुंदर लागी। जा ललकी हाली से तिर ले ले, नहीं तो पता चली मोटका जीजी ये धावा वार कइ दिहैं। हाँ हाँ जीजी, जाइत है। हाँ अम्मा, बहुत सुंदर साड़ी है, एकरे मैचिंग के हन चूड़िया बिंदी ले आई। हमें बहुत ही नीक लाग अम्मा, हमें बहुत ही नीक लाग, यही क हम पहिनब। जीजी, नीक है ना हमार सड़िया? बहुत नीक है, बहुत नीक है। हेलो दखिनहा, तुहू आओ लियो। हेलो, तुहे खती हरियर की पसंद किहन है, तोहरे ऊपर ही नीक लागी, ले लियो। अरे दादा, ई तो चानसवा का बा। अरे रे, चाउर वाउर बहाओ कुल, चलो, चलो, चलो दादा, बूढ़ा के लगे। हाँ अम्मा, बहुत मस्त साड़ी है, बहुत नीक लाग। और हले मोटका, तुहा कती आसमानी लायन है, तोहरे ऊपर आसमानी नीक लागी। बूढ़ा, हमें उहै हरियर की सड़िया चाहिए, हमें उहै नीक लागत, हम उहै लियब। और हम गोरहर हन, हमरे ऊपर उ नीक लागी। और ई दखिनहिया के दे दे, दखिनहिया तनी सांवर है, ओकरे पर आसमानी रंग नीक लागी। नाही जीजी, हम आसमानी कलर ना लेब। हमरे कलुआ के पापा कहत रहे, तोहरे ऊपर आसमानी कलर नहीं नीक लागत है, तोहरे ऊपर हरियर कलर सुंदर लागी, तू बहुत नीक लगबू हरियर कलर पहिन के। जब एक दाई कह दिहन तू सांवर है, तोहरे ऊपर हरियर कलर ना नीक लागी, तो कोनो कहिया मान लेवा करो। हमरे बनवारी कहत रहे कि तू ई हरियर की साड़ी पर बहुत सुंदर लगबू, जानी कि नहीं के है कि हम गोरहर हन, जानी? और सांवर तहार मुँह है, हरियर कलर पहिनबू, नीको न लगबू। ई वाला कलर पहिनबू, ई कलुआ के पापा कहिए बहुत जचत है तोहरे ऊपर, बहुत सुंदर लागत है, बहुत तहार तारीफ करिहैं। अच्छा जीजी, तू हमसे ज्यादा बनो ना, जानी कि नहीं? हम इहे साड़ी लियब तो इहे साड़ी लियब, और हम कौनो ना लियब, चाहे तू हमें कतरा पलझुआओ तो का। तू हमेशा ऐसन करत हिउ, जानी कि नहीं? नीक ना लागी, कौनो बड़ी उड़े लायक तो नाई देखात हिउ कि उड़ी जाबू पहिन लेबू तो। अरे हमार बाप, अरे हमार बपई, दमवा तीनों का यक्का है, बस कलरवा अलग अलग है। तुहे नहीं नीक लागत है तो तू बदल लिहू, जाई दूसर ले लिहू, जानियो कि नहीं? मोटका भतार काटो, अब करकच ना करो, हमार मूड ना पिरवाओ, जानियो कि नहीं? हलो धइ लियो, काल जाई बदल लिहू। देख लियो दखिनहा, सोच समझ लियो, जौन तू आज हमें नहीं देती है, काल हम जाब अपने मन के बदल के खूब पसंद के, केतिर खूब सुंदर साड़ी लाइब की तो बदल लियो तू, नहीं तो देख देख हमार साड़ी जरबू काल। तू अपने पसंद के साड़ी लिहायो, हमें नहीं चाहिए, हम इहे लियब। ठीक है बूढ़ा, तो हम काल जा बदलवा के ले लियब साड़ी। ले लिहू हमार बाप, ले लिहू, काल चली जाऊ तू बजारिया। जाए दे तू बनवारी क अम्मा, लइबो करो और नखरवा झेलो, ऐसे बढ़िया लइबे ना करो। हम तो अपने पतोहियन कती कुछ नहीं लौतन। बहुत सही करत हूँ, अब हमहू ना लाइब, सोचे रहे दिवाली पे लाओ, अब ना लाइब।